जींस छोड़ के पहना सलवार, ना त लोगवा लाचार हो जाई। जींस छोड़ के पहना सलवार, ना त लोगवा लाचार हो जाई। हे बबुनी चढ़ल बाटी तोहरो जवनिया बजरिया में मार हो जाई। हे बबुनी चढ़ल बाटी तोहरो जवनिया बजरिया में मार हो जाई। हरे राम राम, ठंडी बहुत जोर लागती है। सबेरे पहर बर्तन मांजे के पड़ गवा बासी पानी से। यतरा ठंडा मोर बहिनी पानी रहा, यतरा ठंडा पानी रहा कि हम तोसे काव न बताई। आहो हे बहिनी, मांजत मांजत यही जाले हथवा हथवा बर्फ होई गए एकदम। देखत एक खैची बर्तन मांज के धरेन। हम कहला तनके बार के सियक ली हाथ हुआ तो ही लागे चली खाना वाना बनाई। हाँ, नाही तो अब यह जाड़े में है जान ले बड़े परेशानी रहत है ठंडी में। यह जाड़े में सब कुछ अच्छा लागत, बनाउब अच्छा लागत, खाबे अच्छा लागत, लेकिन मांजे धोए के नहीं मन कहत। यह मन कहत है केहू मंजवैया और सैतैया बहरैया घर के काम करैया रहे तो बड़ी मजा आवत है। बर्तन मांजे के नहीं मन कहत, जो ठंडी लागत है हम का न बताई दी। चली जल्दी से चाय रखी बने, वही खाना बनाई, नहीं तो बाबू हमार ड्यूटी जात है बहिनी। अब बनाउब ना तो हमार बाबू खाए के काव जइहैं। यतरा जोर जड़ान बाटू, तो स्वेटर उटर ना पहन सकतू? फलूता पहन के देखावत यह जींस आ टॉप। का कौनो जरूरी बा ठंडिया में जींस टॉप पहन के घूमा? बतावा। मुला जींस टॉप पहिनबू ना त कहाँ से मनई तुहे देखे? मनई जाने कहाँ से फलाने बिटिया छोटकई जींस टॉप वाली बा, मॉडर्निया है। चार ठी लौंडा तोरे आगे पीछे घूमबो त ना करिहैं। आ जींस टॉप वाली रहबू तब लौंडा घूमिहैं। कान में टोपी ना लगा सकती कि कान में टोपी लगा ली? जुल्फी झाड़ के बैठी है, जुल्फी झाड़ के। हाँ दीदी, हमार जिंदगी, हमार लाइफ, हमार चॉइस, जान गयो? अपने जिंदगी के, अपने लाइफ के फैसला हम करबे। हमें का पहिने के बा, का नाय, जानती है? तू की हुआ तू हमें बोले वाली? आ दीदी, चाहे हमें एक लौंडा लखे, चाहे 10 लौंडा लखे, बतावा, तुसे मतलब का है? अपना तो लायक है ये नहीं ना, तो तुहे के लखे? बतावा, के लखे? गजरी कस पियंदी बाटू, छोट भरे के फुटबॉल हस, तो तुहे ये पीछे लौंडा घूमिए? तोसे हम अच्छी है, तुसे सुंदर है, तो हमें चार ठी बेटहना हमेशा लखा थे। और रोज एक एक बॉयफ्रेंड हफ्ता भरे पे एक नहीं एक चेंज करी थी, समझियो? बस चुपाइन मारे रहू, नहीं तो यह अगिया तोरे मुँह पे उलझा दे, मुँह झाँस उठे। जतनी तहार जुल्फिया बना गा गा के, बरिये आँखिया बरौनिया जौन टपर टपर चलती है, उहो झाँस उठे। एका जान लिहू, जौन उज्जर चमड़ा लेहे बैठी है ना, तो लाल होई जाए एकदम तोहार। देखावे लायक न रह जाए। कि त चुपाई मारे बैठी रहू। मारे बाटू बाप महतारी के एकदम से नाक कटाए के रखे बाटू। गांव समाज में हमार बाप बोले लायक ना, ना तोहरी वजह से। समझियो? मुड़ी नीचे करा दे बाटू। फलाने के बिटिया छोटकई ना ऊपर यह गांव नाम रोशन करती है फलाने के। हम चाहे फुटबॉल अस होई, चाहे गजरी के पेंदी अस होई, तोहरी तरह ना आई ना। समझो? अपने बाप का इज्जत, लाज, लिहाज बचाए के रखे ही। तोरी नाई, नाई ना। एका जान लिहू। न तोरे लाज या, न तोरे शरम या, न तोरे इज्जत या केहू के। लेकिन तोहरी वजह से जस तोहार चाल चलन है, हमें तो ऐसा लागत कि हमरे बाप के पगड़ी जौन है नीचे उतर जे, जवन तोहार सहूर है। या बहिनी। जा मोटका, तोरे लगे बैठबे न कर, जा तही चली जा। जब से आई है तब से बर बर, बर बर, बर बर, बर बर कहे बाटी। कहन किंची जड़ानी है, नहाई के चली हाथ गोड़ सेक ली। तो ये मोटका हमेशा बरबराती रही है। हमें स्कूल जाए के देर होती है, खाना बना के देर नहीं ना, ला बनाई दी, चली जाए स्कूल। चली जाबो तो चली ना जा तू, के का हर्जा होती है, जा चली जा, के तू का बुलावत है? स्कूल जाए का हर्जा होती है इनका जुल्फा होकर, स्कूल जाए का। जाए हुए यारे लखत होई है, जाए हुए नाई मटक्का लड़ावे जल्दी से। बतावा बहिनी, हमहू एने एक बड़ बहिन यही, ये हमार छोट बहिनी, हमार माई, जौन हमरे बाप का नाम रोशन किहे बाटी, जानती है, हाँ? ये हफ्ता भर में एक नहीं एक बॉयफ्रेंड बदला जाते, नहा के पढ़ाई ना जाती हैं, रंगरलिया मनावे जाती हैं लौंडन के बनाउब, ये जुल्फाहो चलिहैं तब्बे बनाउब। काहे से कि आज इनके जितनी मस्ती बा, खाए चढ़ी बा ना, आज इनके मस्ती उतार लेबे हम। बतावा ले बहिनी, हम मुअट के ही गजरी पेंदी यही, ये बड़ी सुंदर यहाँ उज्जर चमड़ा ले, जुल्फी झार लइहैं। हैं? वही निहा दिया, जान चली जाए, परसान ना जाए। हैं? इतनी जोर से कड़ाके के सर्दी परत है, ठंडी, कुइरा बदरी। इनके कपड़ा लत्ता ना निकला, स्वेटर पहली, जाकेट पहली, पलीता ओढ़ के स्कूल जाती हैं, पलीता ओढ़ के, माई हमार। का ये संगीता के बाबूजी, ई बतावा, बियाह करे का हमार संगीतो बिटिया तैयारी है, और खुशबुओ हरामजादी तैयारी है। जानता है संगीता के बाबूजी, संगीता बिटिया तो बड़ी अही, और खुशबुआ छोटी आए, अब कहा कीन जाए? खुशबुआ का चाल चलन हमें कम अच्छी लागत है, और संगीतवा हमार बहुत अच्छी बिटिया बाय। ये संगीता के बाबूजी, जान्या का कीन जाए? पहले खुशबुआ का बियाह शादी कई दीन जाए कि संगीतवा का करा जाए? आए संगीता के बाबूजी। अरे संगीता के माई, तू टेंशन ना लिया, हम रिश्ता दुइनो बिटियन कितना देखिता है, और लड़का बहुत अच्छे घर के हैं दुइनो, जानते हैं संगीता के माई। लेकिन हम सोचिता है, जौन संगीता बिटिया के ताई लड़का देखिता है, उ कहत है वहीं शादी ना करबे, और जौन खुशबू के ताई देखिता है, उ लड़का कहत शादी करबे। तो हम बिहान जाई दुइनो लड़कन का देखि आई, ओके बाद खुशबू के शादी कई दी और संगीता के शादी बाद में कई दीन जे। संगीता, खुशबू के चाल चलन कुछ कम सही है, संगीता बिटिया हमार अपनी जगह सही है, हैं? और खुशबुआ के शादी रोका जे संगीता की माई, तो खुशबुआ तो हमार तोहार नाक ऐसा नाक कटावे से छोड़े बा, वैसो ना छोड़ी, पगड़ी तो वैसो नीचे कई दी, वैसो कई दे। उहे तो हम तुसे कहत ही संगीता के बाबूजी, रात दिन हमरे बड़ी चिंता लाग रहत है, जानता है संगीता के बाबूजी। ई खुशबुआ हमार जौन बा, ई अपने मन के होई गे बा आवारा, ई कहा सुना नाय मानत, जानता है संगीता के बाबूजी। सबसे ज्यादा चिंता हमें भाई खुशबुआ के ताई लागत है कि अपने मन के होई गे बा। अब बिटिया हमार बड़कई जौन हम कही तो उहे करत है। मोला ई खुशबुआ नाय करत, ई खुशबुआ अपने मन के बा। यके कौनो न कौनो विधन जल्दी से कई कोई के निपटावा शादी विवाह। जान्या? ये संगीता के माई, घबरा न बा, बिहाने जाब हम लड़का देखे। जानती है, अब देख दाख के आउब, तब वही लागे बताउब, लड़का कैसे बाटे, कैसे नाय। ये अम्मा, ये बाबूजी, ले चाय बनाए के लाई है, पी लिया तो। चाय बन गई बिटिया, लावा पी ली, लावा। अब एक किंचा घाम सीते अपन निकसत बा, हम कहे लावा किंचा बैठी घमौनी करी। ये बच्ची, ऐसे चाहिए पी ली बैठे बैठे। ये अम्मा, चाय पी लिया, चला खाना बन गया बा, खाए वाए लिया। जानियो? ठीक है बिटिया, खाना बन गया बा? हाँ अम्मा, खाना बन गया बा, सब्जी, भात, रोटी सब बन गया। जानती है? आ चला खा लिया। एक बात और बताई त है अम्मा। कौन बात या बिटिया, बतावा? हे अम्मा, यह कहत ही ना कि खुशबू का समझाइए ना, एक आध दिन वो मार मारा उनका ना, तो उनका जुल्फिया जौन है उतर के आए नीचे परे, आ झोटिए पकड़ के मारब, एका जान लई है वे। बतावा, वो बड़ी सुंदरी है, अपने आप का विश्व के सुंदरी समझती। हमका हमेशा कहिए दबिला हस बाटू, गजरी के पेंदी बाटू, आय? इहो कोनो बातिया बना बना दीता, हुर के जाती है पढ़े, लौंडन के साथे घूमे, आय? अब अम्मा उनका समझा लिया बस, इतना जान नहीं है। ए बिटिया, अब हम तुका का बताई बच्ची, का समझाई? ये बच्ची, जानती है बिटिया, थोड़ा तू ही बर्दाश्त कर लिया करा। उ तो हरामजादी ना कठिन होइंगे बाय। लेकिन ये बिटिया, वही कि नाई तू ना होई जा बच्ची। हम तुसे हाथ जोड़ के कहत ही मोर बहिनी। अच्छा, तो हे अम्मा, हम बर्दाश्त कर ली बड़कई होई के, वही ना बर्दाश्त कर सकती हैं। हे अम्मा, बस बहुत होइगा, अब हम ना सुन पाउब, हद से ज्यादा पानी सर से ऊपर जात बा। जानियो, या तो फिर हम अब ये घर में रहब, या तो वही रही ये घर में, दुई में एक्कै जनी रहब। जानती है अम्मा, एकदम से मारे हैं नाक कटाए के रख दे है बा हरामजादी। ए बिटिया संगीता, परेशान ना हुआ बच्ची, वो हरामजादी पता नहीं काहे है घर में जन्म लै लिहिसी। जानती है बिटिया, बस घबरा ना, उनका हम खदेरिन के दम लियब। जानियो, ए बिटिया, लड़ाई झगड़ा ना करा करा, नहीं तो गाँव देश वाली देख के मेहरारू मनसेधू सब केहू हंसत है, मजा लियत है। जानती है बिटिया, और उ हरामजादी एकदम से बेशरम होई गए बा, ओकरे नानी इज्जत लिहाज नाक कौनो यक्को पैसा के। तू तो भला समझदार है बिटिया, तो कुछ दिन जैसे अब बर्दाश्त की वैसे और बर्दाश्त करा एक आध महीना बिटिया, बस घबरा ना, जल्दी है हम उनका जौन है दवाई कई दियबे। ठीक है बाबूजी, जब तू हमें समझावत है तो हम मान ही जाबे। ये बाबूजी, हमें तोरी इज्जत से बढ़ के कौनो चीज नहीं ना। जानता है बाबूजी, हमें तोहरी इज्जत ज्यादा प्यारी बा। तू अगर हमें रोक देबा बिटिया, तो हमें संतुआ खाए बाबूजी, केहू हमें कुछ भी कहे, हम तोहरे इज्जत की ताई सब कुछ करे के तैयार है बाबूजी। जाने, हम आज के बाद उनका कुछ न कहबे। हाँ बिटिया, हमें तुसे इहै उम्मीद रही है बच्ची। हम जानत ही तू हमार समझदार बिटिया हो, और हमार कहा जरूर मनबू। अच्छा चला ठीक बा ए बाबूजी, चाय पी लिया और चला खाना खा, बरी गा बाय। ठीक है बिटिया संगीता, चला चला, अब आवत ही। देखो संगीता के माई, हमार बिटिया संगीता केतनी समझदार है, बहुत समझदार है। औलाद दिए तो मांगे के भगवान यस दिए, नहीं तो बिना औलाद के रहे, औलाद न दिए, जस खुशबुआ बाय, मारे बाय इज्जत पानी एकदम से डुबाए के रखे बाय। ए बाबूजी, हमरी जिंदगी के फैसला तो लइ लहा, लेकिन एक आखर हमहू तो पूछ ले होता कि खुशबू तुहूँ पसंद है कि ना पसंद है। बतावा बाबूजी, हमरा तो कोनो फरमाइश है कि नाहीं ना? जेन के साथे पाओ, वही साथे हाथ पकड़ा दिया, चली जाई लूला लंगड़ा के साथे। आए बाबूजी, कोइला करेठा के साथे हम ये शादी विवाह ना करबे, ठीक है? ए बिटिया, अबहीं तो हम लड़का देखिन के आवा ही, तोहार शादी तो कई नाई देहे ही कि तोहार शादी कई देहे ही वही घर मा। आ ए बिटिया, अपनी जान मा हम खूब अच्छा लड़का देखे ही, बहुत बढ़िया लड़का बाय। आ कोइला करेठा ना, लूला लंगड़ा ना, काना खोदर ना, जानी बच्ची, बहुत अच्छे खानदान के घर एक लड़का आया, आ बहुत सुंदर बाटे, जानियो। मनई बाप महतारी अपने लड़का बच्चा ताई नीके घर देखत, खराब घर ना देखत। जानत है बिटिया, अपनी जान मा हम तोहरे ताई, दूनो जनी के ताई बहुत अच्छा घर देख के आवा ही, आ बहुत सुंदर लड़का देखे ही। अब अच्छा मनई, उनके घर एक सब बढ़िया, सास ससुर तोहार सब केहू बढ़िया रहिए बाटे। ए बाबूजी, केहू केतना सुंदर हुआ, केहू केतना अच्छा हुआ, हमसे मतलब नाहीं ना। हम शादी करब तो अपनी पसंद से करब, आ नाहीं तो हम शादी न करबे। ठीक है बाबूजी, हम एक लड़का पसंद के ही शादी वही साथे करबे। तोहार इच्छा हुआ तो शादी कइ दिया हमार वही लड़का के साथे, और हम शादी न करबे। ई तू का कहत यह बिटिया? ई तू का कहत यह? अपनी पसंद से शादी करबू तू? हाँ बिटिया, तू लड़का पसंद केहे बाटू। ए बच्ची, बहुत अपने मन के किहू, लेकिन सदिया तो हमरे मन से कइ लिया। हम तोहरी ताई नीक सिवाय खराब ना देखे ही, ना खराब करित है बिटिया। हमार कहा माना ए बच्ची। हम कहत ही बाबूजी, हम शादी करब तो हम अपनी पसंद से करबे, नहीं तो ना करबे। हम जहाँ लड़का पसंद के शादी वहीं करबे, जान गया कि नहीं? ये कहा तुम्हें बता देता है बस। तोहार मन के चाठी मनई बला के दुआरे पे कन्यादान कइके पठाइ दिया है, नहीं तो बता दे, हम मंदिर में शादी कइके चली जाबे। ठीक है बाबूजी, लेकिन हम शादी करब तो अपनी पसंद के लड़का के साथ शादी करबे, नहीं तो हम ना करबे। जान गया कि नहीं? देखा संगीता के बाबूजी, देखा, अरे नककटिनिया हमार तोहार कहा ना माने, ई नककटिनिया एकदम से हमार तोहार नकिया कटाए ले, तबे माने। ई कबो ना हमार तोहार कहवा किहिस तो आज करे, ई ना करे, हम जानत ही। हाँ संगीता की माई, जान लेहन आज बाप महतारी अपने लड़का बच्चा के भविष्य के बारे में बहुत अच्छा सोचत है, लेकिन हमार लड़का बच्चा जौन है अपने अपने मन के है। कहाँ वह हमार पसंद जनिए कि हाँ हमरे बापा महतारी कुछ पसंद ही है हमरी ताई कि नाई ना। जा ए बिटिया, जा, अपन तू खुल के जिंदगी जी लिया, हमसे तुसे कौनो मतलब नाई ना। चाहे मंदिर में शादी कइके चली जाओ और चाहे वैसे चली जाओ, हम तोहार शादी ना करबे। ए संगीता के बाबूजी, हमरे एक बिटिया बा बस। ई जुल्फा ही जौन बा नहीं, हमार बिटिया ना वही सापिन हुए जन्मी रही। हमें डसक ताई, हमें डस लिहिस, अब जाए हमरे घर से चली जाए। हमरे घर में एकरी ताई कौनो ठिकाना नाई ना। हम अपनी संगीता बिटिया के दुआरे बारात बलाउब, कन्यादान करब, अच्छे से बियाह करब, लेकिन ये हरामजादी के बियाह हम ना करब। ई जाए जहाँ मन कहे मंदिर में कइले नहीं वैसे भाग जाए, हमसे मतलब नाई बा। हाँ, ओका तो हमें पता ही बा कि तोरे एक ही बिटिया बा, एक बिटिया खुशी के ताई न जानी तू का कइ डरबा। आ हमार खुशी खुशी ना हटे, हमरी ताई तो तू दू जने कुछ ना कइ सकते, ना कबो करबा, अंजाद ले सब दिन यहाँ करत चलावत हो तू। ए अम्मा, न तू हमार कबो ख्वाहिश पूर कियो, ना बाबूजी तू को अब कबो ख्वाहिश पूर किया। कौनो चीज कहे हो बे, नाई सवाए हाँ ना कहे बाटे। आ संगीता कह दिया थी, इनकी ताई मांग ले, मांग लइहे, वहाँ आकाश के तारा तो वहू के लाग दिए ताई तैयार बाटे। तो पता बात जान लिया आज से। हमार बाबूजी, हमार अम्मा, हमार शान है, हमार मान है, हमार जान है। जानियो, तू जौन यहाँ ना, तू बिटिया ना आहू जन्मी यहाँ, सापिन यहू सापिन, डसे वाली सापिन यहू। कब डस लिया कौनो पता नाई ना, तो तू वही मके सापिन यहू, समझियो? अबहीं तक का तो तू हमरे नजर में गिरी रहू, लेकिन अब आज से हमरे अम्मा बाबू के नजर में गिर गयू। जान गयू? जा, जब तुम्हें अपने मन के करे के बाय, तो जा कइ लिया जौन मन कहे। हमारे अम्मा बाबू तोहार कन्यादान करे ना जइहें। समझ गयू? जितनी जल्दी होइ सके ना, उतनी जल्दी तू हमरी नजर से दूर होइ जा, नहीं तो तूका हम जहर दइ के मारि डारब। एका जान लिहू, जितनी जल्दी होइ सके हमरे नजर के सामने कबो परिउ ना। जानि गऊ, जा जहाँ मन कहे तहाँ भीख कौरा मांगा, हमरे घर से भाग जा, हमरे घरे तोहार रहे जरूरत नाहीं ना। यही मन कहत बाय, बोटी बोटी काट के बोरा में भर के ले चल के तुम्हारा नदी में सेरुआ दी। मुला नदियावा ना बाढ़ी बाग बहि जाबू, तू बहबो ना करबू, नदियावा एकदम पेटे में बाँध देखे रहे ने। नहीं तो ले चल के सेरुआई तुहैं, का बताई। सुनत या हमार बाबूजी का कहत बाटे? हमरे बाबूजी के आत्मा रोवती है, आत्मा। हमरे बाबूजी के अम्मा के सराप लागे ना, तो तू जिंदगी में ना खुशी रहबू। ए खुशबू, एका जान लिहू, इनका एक एक आंसू जौन है ना, ई आंसू जौन गिरती है ना, ई एका जान लिहू, ऐसे ना गिरती है, बहुत दुख से गिरती है, बहुत कष्ट भवा आज इनके दिल का, तब ई आंसू गिरती है। ठीक है अम्मा बाबू, जब हम तोहरे दुइ जने के नजर में इतना गिर गए ही ना, तो हम जात ही, चली जाब। अब तुहें कब्बो न मुँह देखाउब। हे अम्मा, हे बाबूजी, हम जात ही। ये बाबूजी, चुप होइ जा। जाने बाबूजी, अब का करबा? उ हरामजादी जब अपने मन के शुरू से होइ गे बा, तो नाई न कहे सुने तो का करबा? जाए दिया। ओकरी जाति तू रोवा झांका झुरान नहीं, बीमार होइ जाबा बाबू। ये अम्मा, तू चुपाई मार लिया। जानत हा बाबूजी, उ हरामजादी चाहे जौन करे, लेकिन ये बाबूजी, हम तुहें कबो न दुख हुए दियबे, न तुहें कबो कौनो चीज के दुख दियबे। जाने बाबू। अरे बिटिया, हम तो जानत रहे हमरे दुइ बिटिया नाई पैदा बाटी, हमरे दुइ बेटवा आहे, इनके हम अच्छे से धूम धूम से बियाह करबे, दुइ के दुआरे दामाद अइहैं, जाना उहे हमार बेटवा आहे। हे बिटिया, तोहरे दुइ जने के ताई हम बहुत अच्छा अच्छा सपना सजाए रहेन, लेकिन आज हमार सपनवा सब माटी मिलाइ दीस खुशबुआ, सब सपनवा माटी मिलाइ दीस बिटिया। अपने मन के बहुत होइ गए बाई। का करबा बाबूजी, हे बाबूजी, जेकर जितना दिमाग बुद्धि रहे वतने तक आगे चले। उनके जितना दिमाग बुद्धि बा वतना चलती है। अब हमरे जितना बा हम वतना चलित है। का करी बाबूजी? आ चुपाई मारा बाबूजी, नहीं बीमार होइ जाबा, जाने। 2 महीने बाद। ए जी, सुनता है? 2 महीना होइ गए तोरे घरे आए। 2 महीना में एक्को दाएं हम अपनी बड़ी बहिन खिया ना आए गए घूमे टहरे। अब हम जात ही अपनी बहिन से आज मिले, जानता है कि नहीं? अरे यार खुशबू, हम तो ऑफिस जात ही ड्यूटी, और तू ऐसे जाती है अपनी बहिन से मिले, बतावा। अरे अपने मायके में जैसे मन कहा वैसे रहू, जैसे मन कही वैसे पहिनू ओढ़ू, लेकिन कम से कम ससुराल में आई बाटू, हियाँ तो कायदे से रहा। हे लखा, तू ड्यूटी जात हा त जा, हम जात ही अपनी बहिन से मिले। आ का ससुर का नैहर, हम जैसे अपने नैहरे में अपने माई दादा खिया रहे, वैसे यहूँ रहबे। हमें साड़ी धोती न पहिने के बतावा करा, जान गया? हम मॉडर्न ही मॉडर्न रहबे हमेशा सब दिन, एका जान ले हा। अच्छा चला ठीक बा, ना पहिनबू साड़ी लूगा तो चला वैसे हम चलत ही, तू का छोड़ देबे, सवारी से ना जाए के बा, जानती है? हाँ, तो कब सोच लिया कि हम सवारी जा अपनी दीदी के, सवारी से ना जाबे और ना तोरे साथे जाबे, ठीक है? हम अपने बॉयफ्रेंड का बुलाए ही, हम उन्हीं साथे चली जाबे, जाना? तुहे ऑफिस जाए के बा ड्यूटी करे तो तू जा। ई का कहती है खुशबू, तू अपने बॉयफ्रेंड के साथे जाती है? हाँ, बतावा, जौन किहू शादी के पहिले किहू, अब तो भला सुधरी जा। अब तोहार शादी है, कितनी बड़ी बेइज्जती बा। गांव देश के मनई देखिए तो कितना हँसिहैं, कहिहैं फलाने के मेहरारू दूसरे आदमी के साथे घूमती है। अरे यार खुशबू, कुछ तो शर्म करा तू। अने हम तुहे पसंद केहन, तोरे साथे शादी केहन, तब इतना थोड़ी ना तू का कह दे, छूट दे दे कि तू अपने मन का जौन मन कहे तौन करा। ए लखा, तू हमें रोके वाला ना है। हम बलाए ही, हमार बॉयफ्रेंड आवत है, अब हम साथे जाबे, समझ गया कि नहीं? ये बेटवा, अरे जब माई बाप के जौन बिटिया कहा ना मानिस, उ सास ससुर मनसेधू के कहा ना माने। जाने भैया, अरे तू बियाह पता ना काहे करे लागे इनके साथे। अपने मन का यहाँ, अपने मन का, जब से आई यहाँ 2 महीना बियाह भए होइगा, कौनो काम यह मनई के मन का ना केहे बाटी। आधी आधी रात घूम के लौटती हैं घरे। आवाज देखा त कैसे जाती हैं दूसरे बेटहना के साथे। ये बहिनी खिया, तू कहा था तोरे साथे इनके जाए में लाज लागती है। ये बूढ़ा, तू तो चुप ही रहू। तू ही अपने बेटवा के चढ़ाए बाटू, नहीं तोहार बेटवा ऐस ना करते, जस करत बाय, जानी गऊ। हम जात ही, माई पूत हमसे लड़ाई न करे बस। हमें जाए दिया अपनी बहिन के, जात ही तो। का बताई रे माई, हमार तो करम फूट गए कुलच्छनी मेहरारू के साथे बियाह कइके। हम पसंद केहेन, हम ना जानेनी हरामजादी मेहरारू इतनी खराब है, इतनी नालायक है, नहीं तो एकरे साथे हम शादी न करित। हम तो कहेन जवन यह तवन यह है, देखे में खूबसूरत यह है, घरे जाके मरे सुधर ही जाए, लेकिन ई तो सुधरे के नाम ही ना लेती है। जाए दिया ये बेटवा, उहे निहा दिया, नाक कटा के नाक कटाई, अढ़ाई बीता रोजे बढ़े, तो नाक कटा के इज्जत हइये ना, ना उनका चाहे जितना रोज नाक कटे, उनके इज्जत ना, ना तो ना रहे इज्जत। अच्छा चला ठीक बा माई, हम जाता ही ड्यूटी। अच्छा आपन ख्याल रखियो। ठीक है बेटवा, जा, हम आपन ख्याल रखब। कहा यार खुशबू, तोहरे बड़कई दीदी के तो मड़ई कुरिया का घर आए, तोहरे जीजा बड़ मनई ना है न का? हमें लागत बाटे वह 400 वाली दिहाड़ी करत है रोजे। अरे यार, यही साथ हम अपने बाप के पसंद के बियाह ना केहेन। हम जानते हैं हमरे बाबू जैसे लल्लू पंजू वाला बियाह करिहैं। हम कहेन अपने मन के शादी करब हम, केहू हमरे पीछे ना लागा। तब आज हम अच्छे घरे अपने मन के शादी करे ही। जानता है, हम अपने अम्मा बाबू के जौन है पसंद कब्बो ना चलेनी। अब बड़की दीदी अम्मा बाबू पसंद पे चलती हैं, देखता मड़ई कुरिया वाला घर पाए हैं। इनके घरे, हमें इनके घरे नहीं नीक लागत देखे में। और तुसे का बताई? लेकिन केहू देखाता ना दुआरवा मोहरवा, तोरे जीजा ना देखात हैं, ना तोरे दीदी न देखाती हैं। गोहरावा देखत केहू बाय? ये दीदी, दीदी! के है बहिनी? केका बलावतिया दीदी, दीदी? आय? अरे हम अपनी दीदी के बलाइत है, और केका बलाइत है? हमार दीदी कहाँ गई? हमार जीजा? आखिर बहिनी दीदी के बलावत है, बताउबू तो हम तुहे चीन्हत पहचानत नाई ना। अपनी दीदी के नाम आओ बतावा, के यही तोहार दीदी? अरे अम्मा, साली साहिबा आई बाटी। अरे सढ़ुआइन। का ये बेटवा, ये दुलहिन के बहिनी यही आई बाटी? हाँ अम्मा, ये संगीता के बहिन यही छुअट आई बाटी अपने ससुरे से। आ ये सढ़ुआइन, साढ़ू भाई कहाँ गए? उनका ना लेके आयु साथे का? अरे दीदी, आइ गयो। देखा, तोरे बूढ़ा हरे चिन्हथिन ना, ना हमें। का चिन्हिए हमरे बूढ़ा तुहें? वैसे भी अलग बनाए के आइन यहाँ। जैसे हमरे माई बाप के नाव ऊपर केहे रहू, वैसे हमरे सासू ससुर के तू बेइज्जती करावे आई बाटू। तोरे साड़ी लुगा ना रहा बांध ली तवाई। ई जींस और टॉप पहिन के आई बाटू लपकाए के घूमे। कहाँ चला गया तोहार मनसेधुआ छिन्नी काटा? नैहर के बॉयफ्रेंड लइके घूमती है। आय? बियाह होई गया तब सुधरे के नाम ना लेती है। अगर इज्जत से आई हो तू मनई की ना तो तुम्हें पानी पत्ता पूछित, उठाइत बैठाइत। जवन गलती भई रही तवन भई रही। लेकिन अबे तोहार रंगबाजी कम ना भई बाय। तू जैसे रहू वैसे बाटू, वैसे कम ना भयू। जान गऊ, इज्जत पानी लइके अपने घरे चली जा बस। एका जानी हमरे घरे तोहार रहे जरूरत नाई ना। आई रे मोरे रमोएसस बिटिया रहे चाहे ऊपर परे मरी जाए आ जाए। बतावल बियाह गवन होई गा लौंडन के साथे घूमती हैं आए जींस और टॉप पहिन के। बतावल दुलहिन इन्हीं बड़ी बहिन तू अहू तुहार स्वभाव कैसा है? ये छोट यही तुसे इनका स्वभाव कैसा बा नक कटिनियउ के। ये से लाज लिहाज नाई ना। मनसेधू के लाए लइके आई, ये गाँव के बेटहना के लइके आई, जाने मनसेधू है इनके आवा है, ये उछिन्नी कटऊ। अरे अम्मा, जब ई हमरे नैहरे में हमरे माई बाप का इज्जत पानी ना राखिस, तो हमरे ससुर में हमारे इज्जत पानी राखे। चुपाई मारे जहाँ से आई बाटू चलिन जाऊ बस। अरे हम तो पुरान दुश्मनी छोड़ के आई रहन तुसे रिश्ता बनावे, लेकिन तू यस बात बोलती है, तो जात ही चली जा, आज के बाद तोरे दरवाजे झाँके न आउब। ठीक बाटे, आज के बाद ना आउब। जब ऐसन बात है, हम ना जाने ऐसन बोलबू हमका। ये दीदी, अब आज के बाद ना आउब तोरे घरे, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, तोहार जरूरत ना हमरे घरे, ना आउब तबे सही रहबू। का हो उड़नबाज चिरई, अरे चला हमरे साथे, हम तुहें देसी हवा चिखाई। ई तू का बोलत है? अपन जबान संभाल के बोला, का जान ले हाँ? अरे ओ छैल छबीली, हम तुहार सब अच्छा से जानी थी। शादी के पहले तोहरे केतना आशिक रहे, आ सब आशिक अबे तोहार सब जीवित हैं, मरा नाई ना। मतलब शादी होई गए तबो, शादी के बाद पति के साथे नहीं, बॉयफ्रेंड के साथे घूमती है, आवारन के साथे। और वो साड़ी लुगा में नहीं, छोटे कपड़ा में, जींस टॉप में। वाह। हे लखन, एकरे आगे कौनो शब्द बोले ना, सोच समझ के बोला। एका जान ले, हम बाजारू औरत न होई, बाजार में बिके वाली, ठीक है? अरे, अरे, इतना अच्छी बने के कोशिश जिन करा। बाजारू औरत तब ठीक हुआ थी, तू बाजारू औरत से एकदम गिर चुकी है, गिर, एकदम बेकार यह उनसे। शादी भए के बाद मा केतनो खराब लड़की रहा थी, सब सुधर जाती, लेकिन तोहार तो शादी होई के तबो ना सुधरत यह। देखा, आपन जबान संभाल के बात किहा का, जान लेहा, ठीक है? हमें जाए द्या। का गजब माल था, चली गई लड़की। ये सासू अम्मा, हमें माफ कर दे सासू अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। ये सासू अम्मा, आज तक हम जितनी गलती किहे ही, ये गलती के माफी मांगे काबिल नाहीं न सासू अम्मा, लेकिन हमें माफ कर दे सासू अम्मा। आज के बाद हम तुहे सबका कब्बो न परेशान करबै सासू अम्मा। हम जान गए कि हमें समाज में कैसे रहे के चाही, कैसे उठे के चाही, कैसे बैठे के चाही, कैसे कपड़ा लत्ता पहने के चाही, अपने सास ससुर, अपने आदमी के साथे कैसे रहे के चाही। हम सब केहू के बहुत परेशान किहेन अम्मा। ये पतोहू, चला कौनो बात नाहीं ना, देर से समझ में आवा, लेकिन समझ में तोहरे आवत हो। कौनो बात नाहीं ना, सुधर तो गयू ये दुलहिन, अच्छी बात या सुधर गयू। कहा बा, सुबह के भूला मनई सांझ के घरे चला आओ तो का भूलब नाय कहते। तो चला, सब दिन खराब रहू, अब तो सुधर ही गयू जाए के तू। चला, इहे तना हमरी ताईं बहुत है ये पतोहू। गलती तो सब केहू करत है, इंसाने से गलती हुअत है, जानवर से गलती नाय हुअत है। गलती भई रही, अपन गलती तू लिहू, अब हम तुहे माफ कइ देहन दुलहिन, जानती है? ये जी, हमें माफ कइ दे तू, हम तुहे बहुत परेशान किहेन। भले तू हमें पसंद कइके शादी किया, लेकिन तुहे हम अपन आदमी नाय मानत रहेन। बहकी बहकी उड़ी दुनिया में बहुत घूमत रहे, लेकिन आज हमें एहसास होइगा। हे जी, हमें माफ कइ द्या। अरे यार, तू कोहे रोवत यहाँ? जब अम्मा तुहे माफ कइ दी, तोहर सासू अम्मा, तो हमहू तुहे माफ कइ दियब। अरे, हम तुहे पसंद केहन तबे तो तोरे साथे शादी केहन, तुसे तो हम तबो प्यार करते हैं, अबो प्यार करी थी। अच्छी बात यार, तू सुधर गऊ, बहुत बढ़िया किहू। जानती यहाँ, अगर ना सुधरी हुआ तू, तो शायद हम कुछ करे वाला रहेन, लेकिन तू सुधर गऊ, एकरी ताईं हम बहुत खुश रही। ये जी, अपनी जिंदगी में कब्बो तुहे हम, जब से तोरे डुड़ही आए, हमरी जान, हम तुहे कब्बो ना खुश कर पाए ही, ना तुहे हम कब्बो खुश रखे ही, तो सबका बहुत परेशान किहे ही। आज हमें रोए ले दिया हीक भर के। हम दुनिया में एक मेहरारू हम ही कि जौन बहुत हरामखोर रही। हम भय हरामखोर केहू न हुए। नैहरे में माई बाप का बहुत परेशान किहेन, ससुरे में सास का, मनसेधू का, ससुर का, सब केहू परेशान किहेन, सबका परेशान किहेन, सब केहू हमरी जाति परेशान बाबा। आज हम अपनी गलती का हमें एहसास बाबा। हाँ तो ये भैया बाबू बहनी हरो, तुम सब ऐस गलती ना करत जायो कि माई बाप के दिल का ठेस पहुँचे, ससुरे में सास के दिल का ठेस पहुँचे, मनसेधू के दिल का ठेस पहुँचे। और राह चलंतू बियाह भए के बाद में ठेलुए तू का बोली मारे, ठुटकी मारे, हंसे कि तू ऐसन रहू। तो ये बहिनी हरो, तोरे सब ऐस गलती कबो न किहू, जवन गलती हमसे भई बाय। हर माई बाप जहाँ अच्छा रिश्ता देख के शादी करी, वहीं कइ लिया जाऊ, अपने मन के कबो न करत जाऊ, नहीं तो जैसे बेइज्जती हमार भई आज, वैसे बेइज्जती तोहरो सब के हुए। फिर मिलब कोनो अगली नई कॉमेडी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरो राम राम।